सासू अम्मा, दूध बनाए के लानी पलवा मइहाँ, लिया बैठा बैठा बिटिवा कइहाँ पियाई दिया, हम जाई जा भैंसीवन कइहाँ चारा पानी करी आई जाए। हाँ ला, बैठा बैठा यही ठई पियाई दे। छोटकी का करत है? अरे सासू अम्मा, उका सोवइ दियो, अपन अब नई नवधा है, कालिन बियाह भवा, अब उनके आदत थोड़े सबेरे सबेरे उठइ के। हम उठी गए, हम कहन लाओ चाह पानी बनाई दे, बनाए के हम अपन जौन है गोबर करकट करी आई, जल्दी उठबई करिहैं, जगाओ ना। हले सासू अम्मा, निपलावा पियाई दिए बिटिया कइहाँ, जल्दी हम भैंसिन के गोबर करकट करी आई, फिर नहाए धो के रोटी दाना बनाई आई। अरे वही का उठाई दियो, आज खाना बनावे वाली रसम करवाई लियो। अरे सासू अम्मा, उठी का करे के, दुपहरी तक का रसम असम निभावा जाई, चाह पानी तो हम बनाई दीना है। दीदी हो, अरे उठी गई छोटका। हाँ दीदी, अबे हम उठी गए ना। कही तरह दीदी बताई दिया नलका कहाँ है, हम जाई अपन नहाई धोई ले जाए फिरी। आज हमार खाना बनावे वाली रसम करवावे के है, तो अपन नहाई धोई तैयार हो जाई, फिर बताई दियो रसोइया में सर सामान कहाँ रखा, हम बनाए ले कुछ मीठे में। अरे छोटका, परेशान ना हुआ, चलो तुमका बाथरूम बताई दे, चले पानी वानी सब हम भरी के धरी आए ना नलका पर, बस तुमका नहाए नहाए कहे नहाए लियो, नहाए के बस एक दरे बैठी रहा, हम सब सामान लाए लाए दे देबे, तुम जल्दी से हाली हाली बनाए डारियो खीर वीर। दोनों देवरानी जेठानी है, इतना हिली मिली के रहे तो कतना नीक लागे। ठीक है दीदी, फिर बताई दिया चले नलका तो हम नहाए ले जल्दी से फिर बनाई। चलो देवरानी जी चलो। सासू अम्मा, हम आई था नहाए वहाए के निका फिर अपन बनाई लिए रसम, उठी नहीं गई तब कर लिए मीठे में खीर वीर बनवाई दई। हाँ जा पतोहिया, तोहिका बतावे कौन, तोरे खुदे इतना सहूर गुन है, जा अपन बनाई चुनाई ले जाए। हमार बड़की पतोहिया रहत तो हम जिम्मेदारी छुट्टी पाई जाई था। अब छोटकी आई गई, जौनी तना अपन घर परिवार अपना संभारी सी, वही तना छोटकी का अपन हिले लगाई लई, वहाँ अपने रंग ढंग में माहौल में हमरे घर परिवार में हिल मिल जाई। नहाए के बाद ही छोटका तनी का दुई दाना कुछ चाहे चौरे चबाई लिए, चबाई के मेकअप वेकअप करके सिंगार विंगार करके तब बैठा करब। अभी नई नवधा दुल्हन आई, ऐसे बिना सिंगार करे ना बैठा करब। अच्छा ठीक है दीदी, अब से हम ध्यान देबे। बस यहाँ खीर बन जाए, खीर बनाए के फिर जाई हम तनी का कुछ दाना वाना डारी के फिर मेकअप कर ले जाए। हो पिया बेची झूलनिया तू कार लैला, राजा बेची झूलनिया तू कार लैला। हो पिया बेची झूलनिया तू कार लैला, कार लैला हो कार लैला, पिया बेची झूलनिया तू कार लैला। चाहे ससुर जी के गिरवी रखदा, गिरवी रखदा, हाँ, गिरवी रखदा। चाहे ससुर जी के गिरवी रखदा, चाहे ससुइया पे लोन लैला, पिया बेची झूलनिया मोटर कार लैला। हो राजा बेची झूलनिया मोटर कार लैला, कार लैला हो कार लैला, राजा बेची झूलनिया मोटर कार लैला, पिया बेची झूलनिया मोटर कार लैला। वाह री जेठानी दीदी, बहुत अच्छी गौनई गायो। हम कहें थोड़ा टेम पास हो जाए, तुम्हार खीर बनवात बनवावत अब चुरी गए बच्ची। ए दीदी, पहले टेस्ट कर ले तू, ठीक हुआ तो फिर घर भरिन का निखारी त। अच्छा, यह बात है तो लाओ, अच्छा कटोरी में तनी खोरिया में यहाँ टेस्ट कर ले। हले दीदी, टेस्ट कर लिए तो फिर दई घर भरेन का। देखा सुनन तो ठीक बनी है। अरे दादा, दादा रे दादा, इमा तो नुआना ही नुआना भरा। ई का लागत है, ई छोटकी कइहाँ दुई डब्बा हम धरा। बताई दीना कि जगह चीनी रखी है, डार दीस नुआना। नमक ही नमक इमा तो सब भरा है, बका होई, पूरी खीरिये बेकार होई गई। का भवा दीदी, ठीक तो बनी खीर? अब का कही बिचारी का, पहली बार खीर बनाइस छोटकी, मन टूटी जाई। अरे छोटकी, इतनी नीक खीर बनी कि पूछू ना, वही दिया हम हाली हाली खाए लई था। अरे दीदी, आराम से खाओ। हमका बड़ी नीक लागी है। एक काम करना छोटकी, तो दूसर बना दीस, हमका यहाँ जौन बची हवा जौन पतेली में चढ़ी आव दे दे हमका निखार के। सबका डारी, बहुत बहुत टेस्टी खीर बनी है रे। आय, अतनी नीक खीर बनी कि हमारी जेठानी हमार पूरा भगोना माई खाए डरती हैं। घर भरिन का का दिया भाई? अरे छोटकी, अबहिन झटपट दूध धरे देख बाल्टी में, दूसरी बनाई ले। तनी नीक है कि अब हमसे रहाई से रहात बहिनी, हमका खाई दे पूरी खिरिया। अब पेट भरी गा बहिनी, दूसर झटपट पतेली में लाई के बहिनी, चढ़ाए दे खिरिया, अबइ घर भर बैठिन है, चाह तो पियाइन दीना हम सबका सबेरे न। हाँ बहिनी, अब ती पेट भरा, मार खीर इतनी टेस्टी बन गई कि हमसे जैसे रहाइसै नहीं भै, हम कहेन सब खाई ले छुट्टी। जा बहिनी छोटकी, चढ़ाई दिया जा दूसर पतीली में लाइके, ती ध्यान से देख लिहिस, वही ठो चीनी का डिब्बा, नमक का डिब्बा है, डार दिहिस बढ़िया सैगर ले चीनी। हे भगवान, अपनी छोटकी का बचावे की ताई, आज वही के पहली रसोई के रसम आए रही, सब खिरिया खाई ली ना, नहीं बिचारी कहिया सब केहू का कहतई। लेकिन अब हमार पेट गड़बड़ होए लाग, हम भागी जल्दी से। कुछ तो मामला गड़बड़ लागत है। इतनी खीर कैसे जेठनिया खाई सकती हमारी? पूरी खीर खाई गई। स्वभाव तो इनका ठीक लागत, मारे जलन के तो नहीं खाई गई। देखी तो जाए भला जहाँ भगोनिया रखी चाटी चूटी के। दादा रे दादा, उ खिरिया में तो नमक ही नमक रहा है। बतावा भला, ई हमई जौन जेठानी हमका बचावे के ताई पूरी नमक का खीर खाए गई। वैसे हैं तो बड़ी अच्छी, हम तो इतना अच्छी नहीं सोचा रहा है, सोची तो रहन जेठानी जेठानी रही हैं, लेकिन ई तो हमारी बहिन से भी बढ़कर हैं। इतना बताओ, हमका मुहानी की पूरी खीर खाई गई कि कहू यह न जाने कि खीर खराब होई गई, चीनी की शक्कर की जगह पर नमक पड़ गवा। चलिए अब घर भरन खातिर दूसर बनाई दे, लेकिन हमारी जेठानी बहुत अच्छी। आज एक चीज का तो हमका पता चली गया है कि हमारी जेठानी चाहे जस हुए, बहिन से भी बढ़कर प्यार करी नहीं आज। अब करी है जिंदगी भर, इनका स्वभाव पता चली गया, एक दिन में परख लीना। कब्बो सोचा नहीं रहा कि इतनी अच्छी किस्मत हमार मिली, हमार जेठानी इतनी अच्छी मिली। कुछ दिन बाद। बस हमारी देवरानी के जल्दी से यही महीना में होई जाई, फिर हम खिलावा करब बैठी के लल्ला, हमारी देवरानी काम करी, बन जाबे हम बड़की मम्मी। ओ पिया लल्ला के हमरे खिलावा करौ, ताली बजावा करौ, ताली बजावा करौ ना। ओ तोहर मम्मी ना खिलावे, तोहर पापा ना खिलावे, तोहर मम्मी ना खिलावे, तोहर पापा ना खिलावे। ओ काहे कहला पे, हो काहे कहला पे मुँह ना फुलावा करौ, ताली बजावा करौ, ताली बजावा करौ ना। हो पिया लल्ला के, हो पिया लल्ला के हमरे खेलावा करौ, ताली बजावा करौ, ताली बजावा करौ ना। छोटका तुम बैठा, हम खाना ले आई, खाई लियो फिर गरम गरम तेल, सब जौन है कि वही मा मेथी, हींग, अजवाइन सब जौन है करके उबाले ना, वही का हाथे गोड़े वही ला मालिश कर दई, तुम्हार पैरन मा आई गए सूजन। अरे नाही दीदी, जौन है कि मालिश वालिश करे के यहाँ अच्छा नहीं लागत है। तुम हमसे बड़ी आई, जेठानी आई, हम तुमसे भला गोड़ अपन मिंजवउबे, नीक लागत कहूँ? अरे ई सब ना सोचो, ई सब जौन है कि प्रेग्नेंट में ई सब तकलीफें होती हैं तो के करी आखिर है? हम ना करबे, तुम्हारी बहिन समझ लिया, थोड़े दिन ना जेठानी समझो, बड़ी बहिन समझ लिया। यही तना प्यार दुलार दोनों देवरानी जेठानिन का बना रहे, हमरे आगे आगे कब्बो अलग ना हुए, तब नीक लागत हमका। हमार छोट भाई आ जाई, चाची के बेटवा होई तो। अउ का, तोहार भाई आइन जाई। अब बड़की पतोहिया दूसर भावे नहीं बा, वही के एक्कै बिटिया अब करी सी। त चलो, चाची के बेटवा होई जाई, त बहिनी भाई घर मा होई जइहैं, राखी बांधे वाले, राखी बंधवावे वाले दूनो होई जइहैं। अउ का सासू अम्मा, अरे एक बिटिया होई गया, तनी बड़ी हमार बिटिया होई गया, बहुत आए। आजकल के जमाने में तनी महंगाई है सासू अम्मा कि पूछो ना, कहाँ से आखिर करा जाई, अपने खेती बाड़ी तो नहीं ना। एक बिटिया होई गई, यही पढ़ाई लिखाई दई अच्छे से, हाँ, अपन बहुत आए। अरे दीदी, एक बेटवा तो कम से कम करइन का चाहत तुमका, हाँ, बिटिया होई जाई, ससुरे चली जाई। अरे छोटका ठीक है, बिटिया बेटवा में कौनो अंतर नहीं ना आजकल, बिटिया बेटवा से कम थोड़ा रही है। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। हम बेटी बेटों में अंतर करें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों, इन छोटी सोचों को मन में भरें क्यों। फूल बरसाओ पिया, हमारे अंगना फूल बरसे। बिटिया ने जन्म लिया, हमारे अंगना फूल बरसे। यही तना हमार पूरा परिवार प्यार दुलार से भरा रहे। जा रे बड़की पतोहिया, अपन खाना वाना दइ दे जाए, जौन है छोटकी कहिया खाई पी लिए, आखिर दुई जान से है, एक्कै जान से थोड़े भूख लाग गए होई। हाँ सासू अम्मा, हम यही लग गए लाई थे खाना, खाई ले छोटका। अरे दीदी, तुमहू लै आना, अपनी ताई खाई लिया, दोनों देवरानी जेठानी साथे बैठ के खावा जाए। आखिर जब से 8 महीना हुई गई, जब से जाने हो कि हमारी देवरान के कुछ है, प्रेग्नेंट है, जब से तुम आज तक का हमका एक काम नहीं करे दिहो। आय, अब खानवो नहीं खातू टेम बेटेम, देखा पतरी आनी जातू झुराए के, वही में लकड़ी होनी जातू है। दुई देवरानी जेठानी ले आओ, साथे बैठ के खावा जाए, निकाल लाओ। अरे छोटका, हमका ना टेंशन लियो, अब मारे खुशी के हमारे देवरान के अब लड़का हुए वाला है। हम तो जब से जाने हम काम धंधा करवो बंद करवाई दीना। हाँ, नहीं तो केहू तो हुआ सियावा करे वाला। हमरे दई मइहाँ तो हमहिन का पूरा काम अकेले करे पड़ा रहे, लेकिन अब तोहरे दई मइहाँ हमहिन तो काहे करवाई तुमसे काम धंधा ई बीत के हालत मा। फिर भी टाइम टाइम खाई लीन करब, जाओ, जौने के अपने लिए ले आयो, हमरे लिए ले आयो, तो काम धंधा करे, काम धंधा दिन भर ही करे का है। अरे नहीं छोटका, तुम खाओ, हमका बड़ा काम है भाई, भैंसियन का चारा पानी करे जाए, घास लावे जाए का है, गोबर पाथे का है, तुमका पच्चे खवाई पियाई दे, बासन वासन मांज लई, तो जाई बहेरवारी काम करी जाए हम, फिर बाद में खाबे पीबे, खाई लेबे तो हमसे काम ना होई। हमार जेठानी बड़ी अच्छी है, बीत के जेठानी सासू अम्मा सबका मिलाई। अउ का, तोहार जेठान बड़ी अच्छी, शुरू से जिम्मेदारी अकेले रही तब संभारत रही, तोहरे आए पहिया तोहार कबो इंतजार नहीं करत बिचारी, अकेले न काम धंधा सब करा करत। आ जब से जानिस कि तुम पेट से हो, जब से और तुमका काम धंधा नहीं करे दिया, तो ई बीत के जेठानी दिया हेरिहा तो न मिलिहैं। ई तो सही कहे सासू अम्मा, ई बीत के जेठान दिया हेरबे तो न मिलिहैं। एक महीने बाद। ओए ओए, हमार छोटका भाई आएगा, ओए होए। देखा कतना ग्वार मटवार, एकदम अपनी महतारी पा गवा छोटकी पतोहिया पा। नाही अम्मा, अपने पापा पा गवा, हम पा गवा, हम पा। देख लिया हमारी तरह शकल है। अब दुई जने देखो कहीं पा गवा। अरे लड़िका महतारिन बाप का तो जाई का हुआँ अंते का जाई। जा बेटवा हो, अपनी दादी के कनिया में जाओ, लिया ना सासू अम्मा। हाँ, ला पतोहिया, ला। बाबू आए, बाबू आए। देखा तो कहीं भी सबका निहारा था। अरे ना रो बाबू, ना रो, देखा रोवे लाग। काहे का रोवे ला ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई द्याब हो। काहे का रोवे ला ललनवा, सबेरे झुन झुनवा मंगाई द्याब हो। मम्मी से कहिबे तोहरे पापा से कहिबे, मम्मी से कहिबे तोहरे पापा से कहिबे, मम्मी से कहिबे तोहरे पापा से कहिबे, चाचा से, चाचा से कहिबे रे ललनवा, सबेरे झुने झुनवा मंगाई देब हो। चाचा से कहिबे रे ललनवा, सबेरे झुने झुनवा मंगाई देब हो। काहे का रोवे ला ललनवा, सबेरे घुने घुनवा मंगाई देब हो। इतना बढ़िया बढ़िया सोहर गान देवर राजा तुम्हारे लड़िका की तई, हाँ। अब हमका ना नेग अचार दिया भाई। अरे भौजी, नेग अचार तो बनता ही है, लेकिन तुम्हारे लड़िका का, तोहरे तो लड़िका है, बड़ी मम्मी नहीं बनी गई हो? अरे हाँ, बड़ी मम्मी बनी गई तो वही खुशी में यहाँ ला धोती पेरी तो दिया अपनी जौन है भौजी का। हाँ भाई, और का, हमारी मोटकी कहिया भाई धोती पेरी लइके दे, कतना मेहनत करिस, 9 महीना सेवा करिस तोर दुलहिन का, घर के पूरे काम धंधा संभारे रही, अब गौनई भजनई गाए रही, अब एक धोती पेरी तो अच्छे से बनता है फर्ज। अरे भौजी, तुमका लइके चलबे मार्केट, आ जौन पसंद चाहे पहाँ धरिहो, चाहे 2000 वाली धोती साड़ी लियो, चाहे 5000 वाली, वह हम सब देवाए दियाबे, पैसन के टेंशन नहीं ना। अरे भैया देवर राजा, हम तो मजाक करी था, तनी महंगे धोती साड़ी कहाँ हम पहिरित, 1000-1200 के कमाई का हम पहिरित है, 500 से नीचे ज्यादा का धोती ऊपर का नहीं पहिरित हम। अरे भौजी, लई लिहो, बड़की मम्मी बनी हो के खुशी में लई लिहो। अउ का, जौन है कि जेठानी जी तनी सेवा करे हैं, 9 महीना का सेवा मा मेवा तो मिलइन का चाही ना आपका। हे देवरानी जी, हमका कुछु न चाही, आशीर्वाद बनाए रखो सब जने, और यही तना हमारे साथे राजी खुशी से सब जने रहो। हम आप लोगन के साथे घुली मिली रही, हमार परिवार यही तना हमेशा खुश रहे, हमार देवरानी हमार छोटी बहिन बन के रहे। बस हम यही चाहित, और हमका कुछ न चाहिए, हमारे लगे कौनो कमी नहीं ना, सब भगवान का दीन जतना है हम वही मा खुश रहन। हमारी बड़की पतोहिया करिया जाए के रजुआ, अच्छे से धोती साड़ी लइके आइस, जय हजार के कहे जय हजार के, खूब सेवा करिस 9 महीना तक का। ए अम्मा, अपन परिवार ऐसन बना रहे, कत्ता खुश, कत्ता अच्छा लागत है। सब दोनों देवरानी जेठानी, हम दोनों भाई मिल मिल के रही था। भौजी, ए भौजी, भौजी कैसे गिर पानी? मोटकी रे, ए मोटकी, उठ, का होइगा रे? बहिन तक बात बजावत रही, इतनी जल्दी का होइगा? अरे बेटवा, का होइगा? दे पानी का छिट्टा उट्टा मार के देख, नहीं डॉक्टर का बोला अपने गाँव वाले का। अरे अबहीं तो ठीक ठीक रही जेठानी जी, ऐसे अचानक ही का होइगा? ए भैया, अब डॉक्टर का बुलावे टेम नहीं ना, अब तक उठा खाता उठी जाती, भौजी लगती बेहोश है, इनका उठाओ जल्दी ले चला हॉस्पिटल। अरे हम तो कही तरह ना गाँव वाले बंगाली कहिया बुलाए लो, तू देखती तो आए का होइगा। अरे भैया, तोहूँ जौन कहा तो भौजी बेहोश है, तुमका गाँव वाले झोला छाप के डॉक्टर के यकीन है? जल्दी से ले चलो बड़े अस्पताल, देखी तो दिखाई तो चले का भा, सब चेकअप वेकअप करवावा जाए जल्दी से। चलो हम गाड़ी स्टार्ट करी, तुम लेके आओ जल्दी से। हाँ भैया, छोटकौना ठीक कहा था रजुआ, लेके जा भैया, यहाँ झोला छाप वाले डॉक्टर का ना दिखा, का होइगा हमारी बड़की पतोहिया का। चलो हम उठाई ली ना, चल लेके चल, गाड़ी स्टार्ट कर, चले। ध्यान दिया तुम पंचे, हम आई थे जल्दी से भौजी का ठीक करवाई के देखी भला का है का नहीं ना, चेकअप करवाई के देखी कब होश आवत है। हाँ बेटवा जा, आ जौन अपन हाल चाल हुआ फोन पर बताइस जल्दी से। हम यहाँ घर पर है ना, नान्हे का लड़का छोटकी ये हो तो नहीं छोड़ी सकी थी। नहीं अम्मा, तुम्हारा हफ्ता हियाँ जरूरी ना छोटकी के साथ है, हम आई थे जल्दी से। अरे सासू अम्मा, अचानक ही का होई गवा? जौन है बड़ी जनी के अबे तो तक का तो अच्छे से गौती बजौती रही। हमारी अम्मा का होई गवा? जाए, जाए अपनी अम्मा के लगे। ए बिटिया सलोनी, नीकी होई जाई है तुम्हारी मम्मी, आओ। आओ हियाँ, हुआँ नहीं जाए का, अस्पताले गए हैं, दूरी गए हैं, आओ। ए चाची, हमारी अम्मा का होई गवा? अति अच्छी अच्छी गावत बजावत रही, ऐसे कैसे बेहोश होई गए? अरे बिटिया, कहू जाना तो बीमारी आजारी का, कैसे बेहोश होई गई। अब अस्पताल में जब चेकअप होई है तब पता चली। अरे तुम पंचे कुछ बताओ तो काहे नहीं ना, आखिर का भवा हमारे? अरे भौजी, घर पर चला बे, जौन है आराम करा चला, कुछ नहीं भवा, थोड़ा तुम्हारे सीना में दर्द उठी रहा है, वही खातिन जौन है कि बेहोश होई गई रहा है। हाँ रे मोटकी, तो ज्यादा बोलू ना, आराम कर चले। हे भगवान, सब कुछ नीक नीक रहे। भैंसिन का चारा पानी करे का परा होई। हमरे दिमाग में वहीं चारे पानी नाचत है। अरे तो आराम कर, काम धंधा के टेंशन ना ले, सब कर ले मिलजुल के। अम्मा, ए अम्मा, ठीक हो जाइए तुम जल्दी से। हाँ बिटिया, ठीक हो जाबे हम जल्दी से। अब डॉक्टर जौन है दवाई दे दीन, सुई लगाए दीन, अब पीरा कम है, नहीं तो बड़ा सीना पिराए लाग रहा है, चनके बेहोश हो गए ना। पतोहिया तो टेंशन ना ले, ठीक हो जाई है, अब डॉक्टर दवाई दीन है ना। बेटवा कहाँ गवा? इठे पहुड़ाए के का जानी कहाँ चला गा। किंचा बताउबा नहीं भवा, का बताई नहीं डॉक्टर का नहीं। हाँ सासू अम्मा, हमहू पूछी तरह है ना, बिटिवा का बाप कुछ बताउबा ही नहीं भवे, आखिर अचानक ही कैसे सीना वीना पिराए लाग। एक बार बताए दई तुमका, खेती तो तुम बेचे ना दिहो, चाहे 10 लाख लागे, चाहे 20 लाख लागे। अरे यह तो कहिन भौजी का डॉक्टर साहेब, कहिन ब्लड कैंसर है, 10 लाख रुपया लागी, ऑपरेशन कराए लियो, और यह गारंटी नहीं कि उनके जान बचे कि ना बचे, महीने 2 महीना का मेहमान है बस। चाहे जौन हो जाए, हम खेती तो हम बेचे ना दियाबे, जौन बीघा खांड खेती वह बेच जाई, 10 लाख के 12 लाख का खेती है वह बिक जाई, तो हमार एक ठे भगवान लड़का जियाई ने दी है, तो उन का खाबे हम पंचे? यह तो गारंटी नहीं कि भौजी बचे कि ना बचे। हाँ, तो साफ साफ बूढ़ा से मना कर दिया कि भैया, 1 बीघा खेती है, खेती में हमार बच्चे के हिस्सा है, हम बेचे ना दियाबे। उनके बेटवा भगवान दिए नहीं, उनके बिटिये दिए एक ठे, कम से कम जौन है सब हमारा ही है। कहाँ से लगाई अपनी मोटकी के ऊपर पैसा? 10 लाख रुपया डॉक्टर मांगे ऑपरेशन के, ब्लड कैंसर है। अब वह गारंटी नहीं कि बचे कि ना बचे, 2 महीना के मेहमान है। का बताई हम, समझे में कुछ नहीं आवत है। अभी गहे भरी खेती है, अब का पता छोटकवा भईवा मनबे न करे बेचे खातिर। बेटवा, अरे पतोहिया का छाड़ के चले आए, कुछ बतउबा नहीं बे, डॉक्टर का कही नहीं? हे अम्मा, का बताई, हमरे ऊपर तो बड़ी भारी गाज गिरी परी। का भवा? कौनो बीमारी है का पतोहिया का? ये अम्मा, हम बताई थे कौनो बीमारी। का भवा रे, कौन बीमारी पतोहिया का? अरे अम्मा, बड़कई भौजी के ब्लड कैंसर है। अरे दादा दादा, हमारी अतनी बड़ी, अतनी बड़ी बीमारी भगवान दई दिहिन। आओ कान खोल के सुन लियो बड़काऊ, ई भ्यालवा ना रहे कि खेती पाती बेच के जौन है कि बड़का के ऊपर लगाई दिया बाई। 10 लाख रुपया सासू अम्मा डॉक्टर मांगे हैं कि ब्लड कैंसर के ऑपरेशन के 10 लाख रुपया जौन है जमा करे के पड़ी। अब वहाँ गारंटी नहीं लीन, 2 महीना का मेहमान है, जौन है कि बड़कई जेठानी, बचे कि ना बचे, यहू का गारंटी नहीं, ऑपरेशन के बाद 10 लाख रुपया जमा करवाई है। तो हम तो कही तो भैया हमार सलाह मानत जाओ। हाँ, खेती तो हम बेचे ना देबे, जान लिहा अम्मा। हाँ भैया, खेती कैसे बेची सकत है? अब तोहरे तो बिटिया भगवान दी हैं, और इनके दोनों के बेटवा भगवान दी हैं, तो कम से कम भाई जौन है कि 1 बीघा खेती है, और अपन खाए पिए भर का, बेटवा भर का तो रहन का चाहिए नाती खाती ने। बिटिया का तो तुम विदा कर दिया हो। तब अम्मा का करी फिर, ऑपरेशन न कराई अपनी दुल्हनी का? हे भैया, हमार सलाह मानो, ऑपरेशन रहे दिया करवावे, 2 महीना का मेहमान है भौजी, अब बचे कि ना बचे, यह तो गारंटी नहीं डॉक्टर लिहिन है कि ऑपरेशन के बाद बची हैं कि ना बची हैं। तो हमार सलाह मानो तो इनका छोड़िया नैहरे। अउ का बड़का, नैहरे छाड़िए ये तो कम से कम जौन है महीना 2 महीना मैया जौन अपन हुएँ मरि मुराइ जइहैं, अपन जौन है कि केउ अपन हमरे पंचन को परवाह न लागी, उनका पता ही न चली कि इनके जौन है ब्लड कैंसर, उनका बतउबइ न करब। बताओ, हम अपनी देवरानी का इतना अच्छा छोटी बहिन समान मानेन, आज हमरी खातिर कौनी बीती बोली रही, कौना कौना नाव एहसान नहीं इतना करेन धरेन। सब लोग गाँव के स्वार्थी खाली बस। हाँ, शायद छोटकी तो सही ने कहत है। आखिर खेती पाती मान लियो बेचिन डरबे, तो जौन है बचे कि ना बचे बड़की, कौनो गारंटी तो नहीं ना है। तो इका नैहर एके छाड़ि आई, अपन जौन है कि महीना 2 महीना मइहाँ वैसे भगवान का प्यारी होइ जाई, आ केहू जनबो न करी कि ब्लड कैंसर है। हे भगवान, अपने मनई के ऊपर हम का कही, अपने मनसवा का देवता माने रहन देवता, उ हमरी खातिर नहीं बीत बोलत है। बताओ भला, आज का हम सबकी खातिर जान छिड़की थे, आज हमरे इतनी बड़ी बीमारी भगवान दिहे, तो हमरी खातिर केहू बताओ खेती तक बेचक तैयार नहीं ना। कमाए खाए मनई खेती फिर से ले ले मनई इंसान बची तब, लेकिन कहू के ऊपर दया प्रेम भाव नहीं, खाली सब काम के स्वार्थी घर भरी। हाँ बेटवा, अब मोटकी का करिहै तोई, अब अतनी बड़ी बीमारी से जूझि रही हैं, अब कामो न काज के दुश्मन अनाज के, वैसे वही का छाड़ी नहीं आओ, केहू जनबो न करी कि ब्लड कैंसर हुए, अपना मरि मुराई जाई त जावा जाई। अब मरि वरि जाई त एक बिटिया तोहरे भगवान दिहे, वहू कहिया अपन विदा बुदू कर दीन जाए तो और दूसर बियाह करवाई दिया, अब टेंशन ना ले। अरे बड़कऊ, टेंशन ना ले, हम अपने बहिनीवा के साथे तोहार बियाह कराई दिया, हम दोनों बहिनीवा देवरानी जेठानी बन के रहबई। अरे दादा दादा, हमरे साथे इतना अन्याय, अबहिन इनसे इतना लंबा सोच लिहिन, अब हम जिंदा ठाड़ी हन, बता, दूसर बियाह तक का सब जने सोच लिहिन। तो वही का कहि के नैहरे वही के पठाई? ऐसे तो जात है सुबेरे जात संझा का लौटि आवत है, और अतने दिन तक का वह नैहरे में रुकी? सब रुकी जाई, कौनो न कौनो बहाने से वही का पठाई दीन जाई। अरे बस अब हमरे ऊपर छाड़ी दिया बड़कऊ, पठाई दिया बे, कम से कम जंजाल से यहाँ छुट्टी तो मिली। हमरे नानी का लड़िका है, कहाँ इनका हम सेवा पानी करी पउबई, दवाई दरमत का कहाँ परेशान होइए सब जने। आखिर अब खटिया लागी लिया है, अब जौन है धीरे धीरे ई खटिया लागी लिया है, महीना 2 महीना का मेहमान है तो इनका सेवा पानी को करी? यहाँ आखिर हम अपन लड़िका संभारबे, पूरा घर का काम धंधा संभारबे कि इनका जौन है सेवा पानी करबे? इनका कौनो न कौनो बहाने से इनका जौन है छाड़ी आई, अपन छाड़ी आ जाए, अपन जौन है छुट्टी मिले हम सबका। अरे दादा रे दादा, जौनी देवरनिया के साथे हम इतना कुछ करेन, वह देवरानी हमरे प्रति कई विधि बोली रही। बहुत मतलबी दुनिया है, बहुत मतलबी। आज हम जाना। चलो आज से फिर जौन है कि इनका भेजे का तैयारी करब। अरे बनवारी का घर यही है? हाँ भैया, यही है घर। आप तो वही डॉक्टर साहब हो ना, जौन हमारी पत्नी का यहाँ टेस्ट करे रहे? हाँ, तो रिपोर्ट गलत मिल गई है आपको, जो है कि वो क्या नाम है ना कि आपकी पत्नी के हल्का सा सीने में दर्द था, थोड़ी किसी इन्फेक्शन की वजह से, बाकी आपकी पत्नी बिल्कुल ठीक है, नॉर्मल है। वो रिपोर्ट आपके यहाँ गलत चली आई थी गलती से, तो उसके लिए मैं माफ़ी चाहता हूँ। आपकी पत्नी के ब्लड कैंसर नहीं है। तो मुझे लगा कि आप लोग को बता दूं, आप लोग टेंशन में होंगे, खामखा परेशान हो रहे होंगे। अच्छा, अब मैं चलता हूँ, नमस्ते। नमस्ते डॉक्टर साहब, बढ़िया बताई दिया। अरे सासू अम्मा, कम से कम जेठानी के ब्लड कैंसर नहीं ना। हाँ, अब थोड़ा राहत में राहत मिली। नहीं, हम पंचे बड़ा टेंशन ही आई गए न है। चलो बड़का, अब टेंशन में ना रहो, अब तो कम से कम बड़का ठीक है। हाँ भैया, भौजी ठीक है, अब कौनो टेंशन नहीं ना। चलो अच्छा भा भौजी, कुछ पता नहीं चला, डॉक्टर साहब आए के सब कंफर्मेशन करिगे। चला भैया, खुशियाँ मना, ये तो नहीं वैसे जौन है बड़ी मुसीबत टली गई। चल अब अपनी मोटकी का देखि आई भला, का हाल चाल कहि दे तो बिल्कुल ठीक है। बस वही 2-4 दिन जूस वूस ला के पियाई दिया, फिर काम धंधा करे लागी। वाह वाह, शरम आवे चाहिए तुम पंचन का, शरम, शरम आवे चाहिए। 2-4 दिन जूस ला के पियाई दिया है, फिर वह चारा पानी चौका बासन गोबर करकट करे लागी है। मतलबी हम, मतलबी तुम पंचे एकदम स्वार्थी नंबर 1 के। अरे ये का कहत हो जेठानी जी, तुम बिल्कुल ठीक हो। हम सब सुन लेंगे न तनी देर से तुम्हार पंचन की सारी बातें। अबे तो हमरे ब्लड कैंसर रहा तो नैहरे भेजवार रहे सब जने, हैं? नैहरे भेजत रहे, 2 महीना का मेहमान रहे ना, हुआँ अपन मर जाइत, आ तुम दूसर बियाह कर लिए, तो हम सब तुम्हार पचे जतनी रामायण चल रही अत्ती देर से सब सुनित रहे ना। अब जब डॉक्टर साहब आए के बताए दिन कि इनके ब्लड कैंसर नहीं, गलत रिपोर्ट मिल गई, तो सब जने खुश होइ गए कि 2-4 दिन जूस वूस ला के पियाई दिया भाई, फिर दौड़ दौड़ काम धंधा करे लागे। कितना स्वार्थी तुम पंचे, कितना गिरी हो नीचे। मतलब इंसान कामइ खातिर नहीं घर में रहत है, कौनो प्रेम भाव तुम चारी पे चारी के अंदर नहीं ना। देवरान तुम्हारे साथे तो हम कितना कुछ करेन, अपन छोटी बहिन मानेन, कितना कुछ कर दीना, हैं? लेकिन तुमहू वही तन की गिरगिट की तरह रंग बदल देतू है। छी, शरम आवे चाहिए तुम पंचन के ऊपर। खाली काम के स्वार्थी, काम खातिर हम आहिनी घर के बड़की पतोह, नहीं तो बीमार होई गए तो कौनो मतलब नहीं, खेती पाती ब्याचे तक का डेरा गए सब जने। ई कहूँ असना हुआ खेती बेची जाए, मतलब इंसान से बढ़ के पैसा, खेती, घर दुआर, जायदाद होइ गए तुमका पंचन का, इंसान कुछ नहीं भा। इतने दिन से जउन घर परिवार संभारत चली आए रहेन। अरे मोटकी, अब तो कुछ नहीं तोहरे, अब काहे के टेंशन लियात है? जही पंचे टेंशन में होई गए ना, खेती बाती अपने ज्यादा हइये कहाँ, ई खातिर टेंशन में होई गए ना है। अब तोहिका कहूँ जाए के नैहरे वैहरे जरूरत नहीं ने, ये घर में हमें सबके साथे रहो। अब हम तुम रोकबो करियो सब जने तो ना रहबे ई घर मा, तुम्हरे पंचन के स्वार्थिन के घर मा। तुम्हारा पंचन के असली रंग, असली चेहरा सामने आइगा अब हमरे। कतना माया पीरा है वो आज पता चली गई। अब हम जाए रहनी घर से, अब हम एक पल न रहबे। अब जाए रहन, तुम पंचे वैसे हमका भेजा रहे हो। अब नीके सूखे होई गन, जब जाने कौनो बीमारी नहीं तो रोका चाहत हो। अब हम रुक नहीं सकित। हे जेठानी जी, माफ कर दियो, माफ कर दियो। हाँ भौजी, माफ कर दियो, हम पंचे बहुत बड़ी गलती करेन, लेकिन ई घर छोड़ के ना जाओ, आखिर ई घर में तोहरा तो हिस्सा है। ए बड़की पतोहिया, ई घर से छोड़ के ना जा, तोहिन तो ई घर दुआर संभारिया है। अरे मोटकी, कहना मान ले, हम पंचन के मुँहन से जौन निकरा, सच्चाई तो निकरी है, लेकिन माफ कर दे, ई भी तो नहीं बोले के चाहत रही। अब चाहे जितना रोआ गिड़गिड़ा, अब हम नहीं रुकी सकित है। अब रहत जाओ, अपन बिटिया संभारो, अपन घर परिवार संभारो। अब हम जाइत। बहुत बड़ी गलती करा हम पंचे। हमार जेठान सब कुछ सुन लिहिस, का सोचिस होई। हमका अपन छोटी बहिन की तरह प्यार दुलार दिहिस, 9 महीना सेवा करिस। आज हम वही के साथ इतना बुरा बर्ताव करेन। छी, अपने आप पर शर्म आवत हमका। अब हमरे पंचन के लगे पछताए के सिवा कुछ नहीं बचा, कुछ। इतनी अच्छी अपन जेठानी के खोए दीना, खोए। हमार मेहरिया चली गई, यही से अच्छी मेहरिया हमका जिंदगी में ना मिली, जिंदगी में। इन्हें दूनो बेटवा पतोह के कहे मइहाँ अपनी पतोहिया का हम ई भी बोल दीना। नहीं, इन्हें दूनो ना कहती कि हम खेती ना बेचे दिया, तो हम अतना गलत ना बोलित। हम अपनी बड़की पतोहिया का तना मोहाइत रहेन। अब तुम पंचे निकर जाओ हमरे घर से, जौनी तना हमार पतोहिया हमरे घर से दुखी होइके निकरी गई, वही तना अब तुमका पंचन का भगाउबे, निकरो। हमरे खेती में तुम्हरा पंचन का कौनो हिस्सा नहीं, वही खेती के वजह से इतना कड़ू कड़ू बोल बोले गए जौन। अरे ई का कहत हू सासू अम्मा? हमार पंचन के इमा कौनी गलती? सब धर तुम्हरी पंचन के गलती। तुमहिन पंचे कहे कि 1 बीघा खेती हम ब्याचे न दियाबे, हमार लड़िका है, इनके बिटिया है, और जौन है कहि दिया अपन नैहरे, सब तुम्हार पंचन के बेर बोई आए। हम अपनी पतोहिया कतना मोहाइत रहेन, हमार पतोहिया घर दुआर सब संभारे रही। अब निकर जाओ, निकर जाओ हमरे आँखिन के सामने से, नफरत होइ गए तुम दुई जन से, नफरत होइ गए, नफरत। अरे ई का कहत अम्मा? कहाँ का जाई हम दुई जने? जहन्नुम में जाओ चाहे जहाँ का जाओ, जैसे हमार पतोहिया चली गई बड़की, जैसे तुम पंचे निकल लिए घर से, निकल लिए, कौनो काम नहीं हमरे घर मा तुम पंचन का, निकल लिए नहीं, वह डंडा, अबे डंडा लइके भगाउब। अरे ई का होइगा रे? अपने ना जौन है बातन मा हम पंचे फंसी गए ना। हाँ, अपने गलती के तो सजा मिलबई करी, चलो। जाइत है अम्मा, जाइत है, डंडा ना उठाए। हमार पतोहिया चली गए।